बतावा ला, दुनिया के राजा के मंतरी हन, कहाँ का होत बा, कुल पता कइके बतावत रहत हन। हमार एक मंतरी है, खाए खाए अड़इये घरे सोवत रहे। अब बताओ, आज प्रतापगढ़ में कबड्डी कंपटीशन है, वो पूरे प्रतापगढ़ जिलवा भर में सबसे टॉपर कबड्डी खिलाड़ी हम, हमें पता ही नहीं ना। चलत ही आज मंतरी के बताई थी, रुका। का बताई, जौने कंजूस गरीब राजा के मंत्री हम होइ गई, महुआ के पेड़े तरे सोवे पड़ता। महल वहल बा, लेकिन छवावे का है? चुआ था रतिये, जब कोहिरो वोहिरो ज्यादा पड़ गया था, रजई वजई मार तक भीज जाते थे। कहेन घामे बिछाए रहा, आवत है। बिछाए देई। अबे आवत ना है, तबले बहन बैठ के सुताए उताए लेई। ई का देखा सारे के, अड़इया खाए खाए सार सोवत बाटे पड़वा। ऐसे लागत जैसे ई राजा होइ गया रहा, हम मंतरी होइ गए रही। ए, मंतरी, ए! जय हिंद सर, जय हिंद, जय हिंद। जय हिंद सर, जय हिंद। जैसे बॉर्डर पे कराए, जय हिंद सर, जय हिंद। जय शंकर राजा साहेब। जय शंकर राज। करे दो कुछ काम धंधा बा? हाँ बा, ई महलिया हम तो कहते छवाई देता राजू, रतिये कोहरो पर जब ना चुअत नुकरो में पानी चल गया था। एकरा अलावा और कुछ पता बात नहीं तो कर। हाँ बा ना, आज जान दो राजा महलिया में ना बिरयानी बनी, यो यो लेग पीस, यो यो। यही सब तोका पता ही रहे, खाए खाए पेट निकाल ले बस, पेट उकतो के। ए राजा ए, कुल बात कह दे लेकिन पेटू जिन क्या है? तेरे बाप खाता ही, तोर खाता ही, हमार पेट है, हम खा, तोर का पेट बा? भैया गलती हो गई, चाहे तू जितना खा। सबेरे सबेरे तीने दाई खाए बाटी। भैया तू चार दाई खाई ले, लेकिन तई बताओ, तई काहे हमें बताया ना यार, प्रतापगढ़ में कबड्डी कंपटीशन आए। हमका का पता? हाँ ससुर, तोका नाहीं पता बा, तोका हम काहे तू अपन मंत्री रखे है? हमका का पता? तोका पता होइ चाहिए, यहाँ प्रतापगढ़ जिलो भरे में सबसे माना जाना कबड्डी खिलाड़ी हम ही। हमका का पता? हाँ ससुर, तोका का पता? चल कबड्डी खेले मेरे साथ, चल। चला। हाँ चल। चला। बतावा, मंत्रियो अबे तक आए ना आए, पता न कहाँ रहि गया। हमें शरीर के एक एक अंग पिरात है, अब एकर मिजवा हमरे चैन ना मिले। बतावा, मंत्री पता न कहाँ रहि गया, अबे तक आए ना आए। अरे रानी, अरे रानी, अरे रानी, अरे रानी, अरे रानी। का भा मंत्री के बहुत जल्दुआन है, का बात है? का बताई रानी, आज प्रतापगढ़ जिलवा में कबड्डी कंपटीशन है। और रानी हम सुने ना, तू नैहरवा खिलाड़ हो। का कहते हैं? अरे रानी, कबड्डी खिलाड़, कबड्डी। वो तो हम है ये, हम कहीं कुछ और कौनो खिलाड़ी चाहते हैं। रानी, रानी, हम सुने अपने पड़ोसी राज के राजा कंजूस राजा होते हैं, वो बहुत बड़ा कबड्डी खिलाड़ हैं। उनका आज तक केहू हराए नहीं पाया है, एकदम टॉपर हैं, टॉपर। वो आज तक केहू नाहीं हरा है। हे मंत्री, हे, हमरे सामने कबड्डी विषय में केहू बड़ाई जिन करा करा। यहाँ दुनिया में हमसे बड़ा कबड्डी खिलाड़ी के है? जब अपने नैहर में रहे ना, अच्छे अच्छे धक पटक देत रहे। तो देर कौने बात का है? चला जल्दी। चला। चला। ओ राजा। हाँ, हाँ मंत्री। हुआँ हमका गरमाए के लिए आई है। आई है, एको टीम नहीं दिखात बा। देख, देख, दिखाता है ने सही, सही में। देख। वाह, देख, वाह, दूरिये से देख, वाह, दिखा, देख, वाह, चमकात आवत बा। अरे राजा, ई तो हरियाली है यार। अरे मंतरिया। ई तो हरियाली है, देखते ही मार, मार, मना हरियराई है। हमरा मना हरियराई जात बा। बाहर हरियराई जे, कैसे कबड्डी लाबा तू? नहीं, नहीं, सही कहते हैं। जी, तू जिन हरियरावा, पहले ध्यान से देखा। मंतरिया? हाँ? ई तो वही लागत है जवन हमसे बचपन में कबड्डिया लड़े रही। हाँ। हाँ, और हमें उठाए के लई दई मारे रही। का बात करत हो, उठाए लई दई मारे रही? हाँ। बाहर चल राजा ना, तू को उठाए दई मारे, मऊ को उठाए दई मारे। अरे नहीं, नहीं, लेकिन अब देख, अब जवान हो गई, कसरत उसरत कई बॉडी वॉडी बना ली नहीं, देख। ओ राजा। अब हम लई दई मारब। हाँ? हाँ। आ फिर चला फिर। चला। आवा। मंतरिया, हाँ? तो हमका कहाँ लिया चला, एक और टीमे ना दिखात बा। अरे रानी, ध्यान से देखा, केहू दिखात होए। अच्छा, वह दू चूहा बैठन दे। हाँ, चला देखा जाए, चला। चला। मंत्री। हाँ। ई तो वही भगवती गाय जो हम बचपन में उठाइ के दे मारे रहे। हाँ? उठाइ के दे मारे रहू? अरे उठाए पटक दिए रहे बचपन ही में। हाँ, तो ऐसे कहा ना। मंतरिया। हाँ? तैयार हो रही आओ। का रे भगवती गाय, तै फिर चलाए? उ दिन भुलाइ गए, जब तोका उठाए पटके रहे। मंतरिया। हाँ? ऐसे सुनबे ताई? अब जैसे कहीं वैसे सुनबे का, कानों में फिल्टर लगाइ ले, खराब बात कैसे सुनाए? अच्छा, तब हम छोट रहे, तब डिब्बा के दूध पियत रहे, अब टंकी के दूध पिए लगे, टंकी के, ड्रामे के। अच्छा, तब कही जवन गजहरिया में कुकुरिया बियान बा, ओकर पेलवन कहे रोवत है, राजा ओकर दूधो तू तो नहीं पी लेते। पहला बोड़ियाइन दे हम, बक। पसंद नहीं के। लेकिन 36 रोग काटा था। ये रे का? ना ही हमरे मामा के बगलिए एक जने आवत रहन, पियत रहे। हे रानी के मंत्री, हे! आ देखा मैं राजा के, कैसे तोर रानी के उठाए के लेके दाई मारा था। हे राजा के मंत्री, हे! अब तोरे राजा के हमरे रानी एक ही दाई पटके रही ना, आज तोहका और तोरे राजा के दुनू जने के पटकिए। आज बाद कबड्डी खेले अउबा न केहू। हे रानी, हे, तो आ जा फिर मैदान में। चल फिर आ जा। मंतरिया। हाँ? जितना आज तक ते लेग पीस खाए है, हाँ। ओकर पावर दिखाई के आओ, जा। जा। अरे कहीं जात नहीं है, जा। राजा। हाँ। रानी बड़ी खतरनाक लागत है, जब तोका उठा के पटक दे रहे, हमका तो और उठा के पटक दे। मंतरिया, तो ये अपने लेग पीस के बेइज्जती करावत है, जा। जा। लेग पीसे वाली बात है कि जाते और हम जाए तो ना। कबड्डी, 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 कबड्डी। कब रे? इधर गोड़ पकड़ा था माँ। गोड़ पकड़े वाला खेल आई गई आई। हाँ? हाँ, बिना पकड़े कैसे खेली? हम तो कहीं याद हम पकड़ के मारी हमका। जा, जा फिर से भाग, जा। हम ना जाब, उनका बुलावा। उनका बुलावा, जाओ। ए रानी, अपने मंत्री भेजा। मंत्री। हाँ। जा बोल का बा। जात आई, जात आई, मार का बेंगा से काज। कबड्डी, कबड्डी, कबड्डी। पकड़े, पकड़े, पकड़े। सासू नहीं के, पकड़े ही, पकड़े ही। छुक चला गया वो, मर गया तू अब। हाँ? हाँ, ते मर गया है। अरे नहीं राजा साहब, हमारा नहीं राजा, मर भी हुआ नहीं राजा साहब, हमारा नहीं। कबहू कबड्डी खेले है? नहीं। तब सही से नहीं मरे। चल, हूँ बैठ गए साइड में, अब हम जाता है। अच्छा, सही से नहीं मरे। हाँ, बैठ। बैठ जाइए। हाँ, बैठ। ठीक है। बासी कहनी बड़ी लचकौनी बिनाई ले भौकी चबाई ले, दाना, दाना, दाना। दाना, दाना। पकड़, पकड़, पकड़ रे। ए, रानी। पकड़ ले जाइए। ए, रानी। कहाँ रानी बचाओ ना? अब मंत्री जी के तो यहाँ आओ। जी के? हाँ, आओ। छानी पर लौकी तोहार लागी मौसी, मौसी। अरे मौसी, प्रणाम, मौसी, प्रणाम, मौसी। राजा मौसी आ रही, राजा मौसी आ रही। राजा मौसी आ रही, राजा मौसी। तू मर गया फिर? नहीं के। फिर मर गया? जितना पागल धागल है, सब हमरे ले मर गए। कैसे फिर मर गए? छुई चली गई तो का? मर गया तू। अब उनका छुए है। चाहे तू उनका छुबे, चाहे वो तोका छुई। मरबा तू ही। जा बैठ। का आदमी कवन खेला है, माइन मारी धरदा छुई ले, तब वो ना छुई, तब आय, आय, आय। इमली के पत्ता खाए, दुपट्टा डाल दे रही है, दल्ले, दल्ले, दल्ले। कहो रानी, एकर ससिया ना टूटा है, कैसे टूटे? का कही जाए? मंत्री, पहले का बल में मारा, एकर सांस टूटे। अच्छा, मारी? हाँ। दल्ले, दल्ले, दल्ले। ए राजा, ए, ओतने मार मूर के चला गए ना बे, तू दल्ले छू, दल्ले छू करता है। दल्ले छू। अरे ओतने गएन। हाँ? गएन ओतने। मार चला गए। गएन मार के, तू मर गया। फिर एक बार धोखा होई के मंत्री। हाँ? हाँ। हाँ। चला, मगर अब अगली बार ऐसे धोखा न होए। नहीं, नहीं, अगली दाई और प्रैक्टिस करा, सांस बांधे, जानता है? हाँ। ये तो और काम पर गया, और चला, उठा। चल लेबा ना? हाँ, ना, अरे कोशिश कर देता हूँ।